मूड़ पिरात है, लेकिन केहू के बताइत नाई है। अब केहू के बताई तो कहिहैं मोबाइल चलावत हो जब दिना भर, तब मूड़ नाई पिराई, और का पिराई? और तौने भइया बाबू, तोहरे लोग के विश्वास नाई परी, फुलगेना जवन बाटी, वह गाना सुनावत ही हम्मे अलगे। जानत हो कौन गाना सुनावत ही? अरे खा के पान चनी जान तुहु मारा हो, अभी से अपन रहन सुधारा हो। तहरा न बाटे तनिको लाज रजऊ, कि छान छान बदले तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज रजऊ। छान छान बदले तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज रजऊ। अब भइया तोहरे ही लोग बताओ, उन्हें हम कैसे बताई कि हमार यूपी बोर्ड के पेपर चलत बाय, यही के नाते हम कटा कटा घूमित बाटी। अब बताओ उन्हें हम कैसे समझाई कि दुनिया रंग बदल लीहैं, लेकिन कल्लू रंग नाई बदलिहैं। पहिले भी कल्लू रहन, काल भी कल्लू रहन, और अबहूँ बाटी और आगे तक कल्लुए रहबे। हम आज तक अपने आप का हम प्रेशर में नाई देखेन, लेकिन आजकल हाल ऐसन है कि भइया किताब लइके जो पढ़े बैठित है ना, तो वह कितबिया में खाली फुलगेना चेहरवे आवत है। ऐसे भइया बहुत जन के नजरे आवत होई। अब भइया देखो, यह समय हुए, चाहे अपने आप के बनाई लियो और चाहे अपने आप के बिगाड़ लियो। बस अब यह परीक्षवा पे पास होइ जाई ना, पढ़ लिख के कौनो लायक होइ जाई ना, तब फुलगेना के दादा हमरे घरा रिश्तवा लइके अइहैं फुलगेना के। कहिहैं भइया हो, तू करिए हो, लेकिन हमें बहुत पसंद हो। लोग के कामयाबी अच्छी लागत है, सकल सूरत नाई, रुपया पैसा केतनो हुए, अगर हाई स्कूल फेल हो तो जान लियो मट्टी के तेल हो। हाँ, यहाँ मोबाइल पे जब मैसेज आई, क्रेडिट और डेबिट तो जानी नाई पइबो, तब कहबे करबो, "देख भइया कौन मैसेज आ है।" कौनो साइबर वाला फोन करी, कही, "भइया तोहार लॉटरी लगा है," और ओकरे बाद में खोले आपन फोन पे, अब खोलबो तो कहबे करी, "भइया आपके स्क्रीन पे 30,000 दिख रहा है," तो कहबे करबो, "हाँ, हाँ, दिख रहा है।" तब कही, "देखो, अब आपका पिन मांग रहा है," तब "हाँ, हाँ," कहबो, "हाँ, देखात बा," पिन दबाई देबो। अब तुहूँ तौतई में डार देबो, कहबो, "पैसा कब आई?" कही, "भइया बस अब बस थोड़े देर इंतजार करो, बस अउते है बाय।" अब कहिस, "हैज बीन डेबिट 30,000," बस वही में खुशी होइ जाबो तू। अब 1000-2000 रुपया के अगर पार्टी दे देबो दोस्तन के और कौनो होशियार मनई देखइबो तो कहबे करी, "अरे यार, ई तोहरे में आवा नाई है, गवा है तोहरे खाता में से।" तब मूड़े प हाथ धई के रोइबो, कहबो, "बाप रे बाप, घरहू के धन पैरा होई गए।" 30,000 जवन गए रहा तवन गए रहा, 2-4 हजार रुपया पार्टी में फूंक डारेउ। एकरे नाते बताइत है भइया कि देखो, जेकर अब की हाई स्कूल इंटर के परीक्षा हुए ते कायदे से पढ़ लियो, लिख लियो, पास होइ जाओ। कम से कम केहू पूछ लिए कि भइया कौन मैसेज आ है, तो कम से कम बताए तो लइ जाओ। नाई तो केहू पूछिस कि भइया देखो कौन मैसेज आ है, तब बनइबो मुँह हौदा यस। तब कहबो हम नाई जानित है चाचा, सेखुआ के बोटा यस लइके मुँह बनाई देबो बानर यस। भइया यही के नाते तोहरे लोग से कहित है, पढ़ लिख लियो, मोबाइल से दूरी बनाए रखो, जौधिक परीक्षा है। और बताइत है तोहरे लोग के, हमार दांत तनिको न धरेउ, हम हई एकदम टेंशन फ्री। जानेउ भइया, हम टेंशन लीत नाई है, हम टेंशन दीत है। अच्छे अच्छे पढ़ा लिखा हमरे सामने पानी भरत हैं, काहे से कि हमरे स्कूल के सामने सरकारी नल है, वहीं से सब पानी भरत हैं। गलत ना समझेउ भइया तोहरे लोग, अच्छे अच्छे पढ़े लिखे के दिमाग चकराई जात है। खाली यह भर पूछे के है, हाँ या ना में जवाब दिहो। कहबे करिहैं ठीक है, तो खाली इतने पूछो कि का तोहरे घर वालन के पता है कि तू पागल हो? तब वन्हें लागी कुछ पढ़बो नाई, गढ़बो चाही। हम्मे तो भइया कौनो टेंशन नाई है, 200-200 के नोट करेंसी छोटा कराई के धई लिहन है। कापी में लगावे कत्ती और अंतिम में लिख दिहो, "गुरुजी, अब की कई दिहो पास, तोहरे पे है आस। आवे ना दिहो हमरे मन में निराशा, और याद नाई है हम्मे एक्को परिभाषा।" भले कहो हम चली आए, नाई तो जानी नाई पाई। अरे मम्मी, तू तो गए रहू गेड़ छुअले। गए तो रहेन गेड़वे छिले, लेकिन बिलार आगा काट दिहिस, हम लौट आयन। मम्मी, तुहें इतना पता नाई ही, कुल ढोंग और ढकोसला हुए। ढोंग और ढकोसला तो होबे करी, लेकिन देखो सही साबित होत है। वो कैसे? ना लौटित ना हम जान पाइत तू कापी में नोट लगइबो। तू केतना पढ़त रहेउ, हम अबहिन के जान पायन है। तू खाली रात भर मोबाइल पे रील देखत रहेउ, और जब हम पूछत रहेन तुहसे, तब तू कहत रहेउ, "मम्मी, ऑनलाइन हम पढ़ित हई।" अरे मम्मी, तू तो आज सही साबित कई दिहू। पुरान लोग जौन बनाए हैं ढोंग और ढकोसला, ओकर यह कुल बेनिफिट है कि आधे राही से लौट आओ कि दोबारा फिर जाओ तो केहू कौनो हरकत करे लागे, तो कौनो हरकत करत होई तो पकड़ में आई जाई। ऐसे कल्हिया भानपुर बजरिया में छापा परा रहे, टैक्स वाले जैसे आए तैसे सबके दुकान भर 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 बंद। वह दबाए सोझे निकरि गए नरखोरिया। तब जब चला गए उनके लोग नरखोरिया तो सबके पता चला, ए भैया, अधिकारी लोग चला गए। अब यहर फिर दुकान सबके खुल गए भर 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 भर। अब थोड़े देर बाद वही जंगलवे से घुमाए लिहिन गाड़ी अधिकारी लोग। अब छापा फिर से परि गए, दुई चार जने चपाई गए। उहै मेर तुहू करिउ है मम्मी, तू घर से निकर दिहिउ कि जाइत है गेड़ छोले। हम तो कहेन तू गयू, यहाँ हमार प्रवचन चालू, आधे अध्याय में फाट परिउ तू। ई चीटिंग बाजी तोहार खाली चली गाँव में, परीक्षा में नाई। परीक्षा में पास होबो तब्बे, जब कापी किताब पढ़ के जाबो तब्बे। मम्मी, मारव ना तो एक बात बताई। बताओ का हुए? मरबू तो नाई? स्टाम्प पेपर पे तुहे लिख के देई का दहिजरू क पूत? वन्हन बिचवा जब हमरे नींद नाई आवत रहा तो किताब खोल लेत रहन तो बड़ा बढ़िया नींद आवत रहा। अब वही के आदत परि गा है, जब हम किताब खोल के पढ़े बैठित है तब हमरे नींद आवे लागत है। तैं नाकी कटाई देबे गाँव भर में हमार। बिटिया थोड़ी ना होई अब हम। अरे बिटिया तो नाव रोशन करत ही, जमाना बदल गा है, अब लड़के निकम्मा हुअत हैं तो नाक कटाई जानो। पहिले सस्तई के जमाना रहा, कैसो बीत बिताए लेत रहा मनई। अब बिना पैसा के पानी नाई मिलत है। तब पानी कौन जरूरी है खरीद के पिए के, नल से पी लियो। 2-3 साल पहिले जात रहेन हम बस्ती, और भानेपुर से ताके लागेन है राही भरे में कहूँ नल नाई देखान है। अब जमाना बदल गा है, सभे नल अंदर लगावत है, अब बहरे केउ नाई लगावत है। अब जमाना बदल गा है, अब पियास लागी तो 20 रुपया थैली में धरबो तब पानी पिए पइबो। हाँ, बात तो ठीक है कहत हो, पहिले मनई के आधा बर्तन दूसरे घरे रहत रहा, और अब तो मारे सान के केहू मंगते नाई है। एक घरे चूल्हा जरत रहा तो सात घरे आग जात रहा। सही कहत हो मम्मी, जमाना बदल गवा है। तोर उमरिया कम है लेकिन बतिया बुढ़वन वाली है। अच्छा एक काम कर, अब जा तैयार हो, तोका पेपर दियवे जाए के है, जा तैं। जा चार छह जन के जीवन परिचय के साथे साथे संदर्भ और प्रसंग और व्याख्या, दो चार ठो परिभाषा और चार पाँच ठो निबंध याद कइले। नाई तो तैं अगर हिंदी में फेल भए ना तो तोका लतवा है लात मारब। काहे मम्मी? हिंदी आपन मातृभाषा है, यही में जो फेल होइ गयो तू ना तो तुहे हम वो खूब लतियाई। सब काव कही तुहे, अंग्रेज के औलाद। हिंदी नाई आवत है इनका, हिंदी फेल होइ गए हैं। अरे तू टेंशन ना लियो मम्मी, हम यूपी टॉप कइ दिया भाई। फेल हुए मा? अरे नाही मम्मी, पास हुए मा। सबसे ज्यादा नंबर I हमारे पूरे यूपी में। हमें तो लागत है फेल में यूपी टॉप करबे। हाँ मम्मी, बात तो तू पते के कहू, जैसे यूपी में टॉप करी केहू तो पेपर में छपत है, वैसे जे फेल होई तेहू तो पेपर में छपी कि हाँ यूपी में फेल किए भा है। वसे का होई? वसे गदहा लोग ई सोचिहैं कि कौन जरूरी है मेहनत कई के पेपर में फोटो छपवावे के, फेल होई के छपवाई लियो। कम से कम पूरे यूपी में, भारत में सुअर तो होई जाबो। सुअर तो तुहे हम मारी मारी बनाई दहिजरू के पूत, जो तो फेल होई गयो तू। अरे हम सुअर फेमस वाले सन्नाम होए वाले कहित हई मम्मी। चली मम्मी, असलहा वसलहा सोझवाई आपन। मने त जंग लड़े जाते हैं का? अरे मम्मी, परीक्षा के जंग हुए, ऐसे कलम से लड़ा जात है, कलम से जीता जात है। कलम के हम असलहा कहन हैं। कलम में जवन ताकत है मम्मी ना, वो असलहो में नाई है। कैसे, बताओ हमें? ई कुल बताइब संझा के। चली पहिले थोड़े के रिवीजन कई लेई, अब्बे थोड़े देर बाद पेपर है। ठीक है, हम तो जाई थे खेते, खाना वाना खाए लिहो, टाइम से तो निकल जाए। आज पहिला दिन है, थोड़े के तनी जल्दी जाए। आशीर्वाद दियो मम्मी। विजयी भवा। पेपर देवे जाई थे, जंग लड़े नाई। ओहो एक तरीके के जंगवे हुए, अगर फेल भयो तो देह चुरकुन होई जाई, जान लिहो कल्लू। फेल तो कल्लू आज तक कौनो चीज में नाई भये है, तो ई परीक्षा कौन चीज हुए? तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, और ऐसे मजेदार वीडियो देखे खातिर बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब करो। खुश रहो, मस्त रहो और बस्ती कार्टून देखते रहो। लेकिन भैया, जेकर जेकर पेपर हुए ना, वो पढ़ लियो, मोबाइल के चक्कर में ना बाझो, नहीं फेल हो जाबो तो मम्मी दहिया चुरकुन कर डारी।